नहीं। न तो नहीं जाए। तू तो ना सटता, चाहे हमही सट लेई। हेलो, हाँ मम्मी, नमस्ते। और ठीक हऊ? हाँ, हम ठीक है। हाँ, बुढ़वा नदी गड़ा गवा खेते। ए, सुबेरवा सँझवा बहुत झगड़ा करत है अम्मी। तू पता न कौने घरे हमार शादी बियाह कइ दिहू, नदी गड़ा कचार, कचार, कचार करे रहत है। बुढ़िया जब से मरि गई ना, तब से कपार खाइ जात है। हाँ मम्मी, उ कहत रहे ना, हम्मे एक आध महीना खातिर मंगाए तो ठीक रहत। ए, बुढ़वा पी के सँझवे आए, बहुत गरियावत उल्टा सीधा। बौदी, ए बौदी, बौदी, पता न कहाँ पागल लंडवा। या बैठी है, इनकल तौलिया हरदम इनकल झलत लाई है फोन। ए, का है, रच के घाम ले लागे, तो लग चाचा कहेला कपार। तू लोग कब तेल ना किचन में मेल ना बाथरूम में मेल ना, तू कतो बतबा ना कोई आया, बच्चों में भूख लग बा कब बच्चे। ए, ठंडी रच के घाम ले लागे, भे भे कह रही है। मैं बाजी कला, मैं भूख लगला तो हरदम वहाँ को दे, वहाँ तो दे, वहाँ को दे, कब दिखाता नहीं है। का खोजत है? मेहरान है, सुई धागा है, लेके चाप नहीं पावत है, मेहरारू है, इतना खोजबा हम्मे। ओ चापा दे, अपने मन से जो चापे, चापे नहीं है। हाँ, बस। मन से धू। हमें भूख लाग बात नहीं। भूख लागे जा, खाई ले, जा पेल लूँ एक टाठी। तू आदत तो बताऊ हम, टेंशन नहीं ले। जौन छोड़ जा तू रच के बतियावत रहे का मम्मी से अपने तो आई गिन गबर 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 लोजत बतला तू, एक कौन बतला तू, तू आज बतलाता हो। रोजे चापे नहीं, फोन कान एक लगे लगा के। जब हम निकला ना है बतानी। अरे तोरे भैया से बतियात है। भैया बतलाता हूँ, उनका ना आता है। खाना पीना दे के 1 घंटा बतलाता है। रोज देखे फोन लगा है, चापे नहीं कान। हेलो, कहाँ बा तू मम्मी बा, कौन ला ना चुप रह। जब तहार मेहरिया तब तू चापे रहबा, तब पता लागे। तोले नाम ना आई, जैसे तू बात चापे नहीं फोन, जब नहीं हुआ छची नहीं, हुआ छची नहीं। नहीं। तोले नहीं आई। तू तो ना सटता, चाहे हमही सट लेई। हमेशा फोन चापे ला तू, ये ताला खराब लाग, जब देखे तब चापे ला, जब देखे तब चापे ला। तू कौन आया अड़हे ढकेल के आए? ललिया ढकेल का बताई? कौन ढकेल वही काम करते हैं, वही काम करते हैं, भूख लगले, तोरे लगे आओ। तो काम करे लायक होई कि है, काम ना करबा? तब तो वो बुजुर्ग ने खाई, भूख लाग बा। खाए ले होता किचनवा में से लइके। बड़ी सुंदर बतबई को। मुँह में खियाई। हाँ, ये कले सीने। कल से नहीं हो, जब देखा तब फोन बतलाता। चाह मैं थाना दना, मैं भूख लाग बा। चाहे जाए, है इधर भटके। अब हम जब बाबू बोला लिया आऊब हम। जा अपने बाबू बोला ले, तो बाबू डराई थे का? अरे हो, देखला, मतलब बाबू बोलू तो मार तो झोंचियो तो आग मार अभी, समझे लो तू। अच्छा, अब तुम्हारा हो, मारबो करबा। आओ कले, हमरे भूख लाग, कब से मांगता है, कब से कहते भौजी दे दे, भौजी दे दे, ना देता है। ज्यादा भूख लाग बा? आओ का भूख लाग, बाबू, बाबू, पेट पिराए। पेट पिराए, तब कैसे खाबा? आ, खा ले, मांग, चला तू जा, मैं खाने में चल, अच्छा, देख, चला। चला। अरे, मैं ना, बड़ा ऊपर चला आया। घर तो गाय अकेले घूमत है। घमाउनी लेत रे बाबू रच के। घमाउनी भी नहीं, तेरे घमाउनी ना ले पातो भैया। आ, खाना मांगे आए हैं। भूख ला बाबू, खाना मांगे आए। जा रे, खाना दे रे। यहाँ हाथ पकड़ के जाबे तबे तोरे खवाए। और तोरे तनिको तू झूठा सही कहता है। तो पता है, ये बोलता है। ले जाता भाभी खाना मांगे हम। का बोलता रे? का बोलता? तोरे, तो तोरे का बोलता? ठंका तो आता, जाना हम चप्पल ना हाथे पकड़ ले। अय्या, तब बात नहीं झूठा ही। तो का हुआ रे? भौजी है मार। तो भौजी है ना? हाँ। तो फिर हम शंका वो, हम शंका। हे बाबू, जल जिन मार, अरे जिन मार, जिन मार, जिन मार, जिन मार, जिन मार। हमका समझाता, हमारे लिए क्या भाई समझाता? देवर है, छोड़, हाँ? छोड़ देवर। तू हमका समझावा भैया। हमका बोले ना, हम मार देना, जिन मार, जिन मार, छोड़ देवर है। छोड़ देवर है, दुलारे के देवर, कितना निक देवर बा, प्यारा प्यारा देवर बा। हाँ, तो हम ही समझावे थे। हाँ, हम भौजी एक रहा बा, तू जो अपन अलग खड़ा बने। आई, वो मजा माला कुछ है भैया। नहीं का कल बा, नहीं लगता हाथ पकड़ ले, माला चालू कर दिया। ए भाई, के देखो? आयो रे माँ। तू भौजी तो ऐसे तो आपस में ना से लड़त तब का हम देता नहीं, हम खाना बियाह हुआ ना मांगत करब। जात रहे, खाना दे। बियाह ना करे हो। भौजी, तो का समझे के चाहिए ना, हाँ? अरे तो छोड़ देवर है, भौजाई महतारी समान होत हाँ, तो बाबू, तू महतारी कहाँ, समान। कौने दुनिया में जियत एके है? समझा भैया, एके समझाओ। का समझाए? का हाँ, तो पकड़ ले, हम काट ले, का मार ले, का? जात रहे, खाना दे, बाबू, तो हम ना पता न का, का बुढ़ौती में सोचत खाना दे के आओ, हम नहीं, थोड़ा सा आराम कर ले, हम घाम लगत है। हाँ। खेतों में कुल कमो होई गे? हाँ, खेते में काम होई के बात है। हाँ। का अम्मा का खेला तू? खाना ना खाबा? हाँ, हम खाबे, तू चले का खाना निकाल, हम आवत हैं। अच्छा, ठीक बा। हाँ। जल्दी आया। चलो ढूंढे। हाँ, चलो, मारी सारे के ना। मलबा। बस रुक, गाड़ी ना, खाना लेके आओ, वैसे आता। हम तब तक आराम करते हैं ना। हाँ। हम इतने ऊपर बनवाए दे हैं, इतना ऊपर तसरे। आज बैठे ही ना, आए कह के कुछ बिछाए दे, आए। आए, इतना बढ़िया काम है। इतना निक भगवान काम कर देना है। हे बाऊ, बाऊ। का? ई नदिया गाड़ा बुढ़वा ना के समझ में ना आवत कैसे ओलरे के चाही। बाऊ हो। का? अरे कैसे ओलरा, अपन धोतिया सही करा। धोतिया सही बा भैया। ए, धोतिया सही बा। तोहका मालूम होए चाहे ना, बिटिया पतोह रहथिन घरे में, कैसे ओलरे के चाहे। अरे हाँ, बिटिया पतोह रहत। ए, कुछ देखा तो ना रे। अब पता नहीं। अरे का बताई तोसे, देखे कि ना देखे। हाँ। सही से तनकी ओलरा का, चला खाए खाना। हाँ, निरहुआ, हम तो सोच निरहुआ नहीं खाए, तू का करत रे? अरे खाथिन खनवा देहे ना, कहे निकाला आवत है, निकाल के हम बैठी रहे। चला। अरे, ओका लाइक भेज देते। गाँव हम ऐसे होला रे, गाँव में इतना निक भगवान आज बहुत दिन अरे तो ठीक से ओलरा करा। तो हम कहे, कैसे? घमौनी ले लगा मार एकदम खोल का बोले, एकदम छठिया आई गया तू बुढ़ौती में। चला आवा। चला, चला। आवा जल्दी। चला। आवा बाबू।